जनमे भीम गोदी में ललनवा हो, गगनवा से फूल बरसे सखिया। कि जनमे भीम गोदी में ललनवा हो, अरे गगनवा से फूल बरसे सखिया। कि बाजे लागल सोरहो बजनवा हो। अच्छा, ये साउंड लागत का बे? कि बाजे लागल सोरहो बजनवा हो, गगनवा से फूल बरसे सखिया। जनमे भीम गोदी में ललनवा हो, गगनवा से फूल बरसे सखिया। फर्स्ट क्लास तैयार होइ गई, अब चलते ही बाबा साहेब की जयंती। कहाँ जात है हो? बड़ा तैयार होत है। माने जब हमरा के तैयार होई लागल, तीड़ी की नाई दौड़त चली अबू। तैयार हो तब कहत है। तब कहत हूँ, तोहे पता बा? क्रीम पाउडर लगाया है तब कहत है, पूछे है। अरे त का हम क्रीम पाउडर नाई लगाई सकित का? हम जवान नाई ही का? नाई लगाबू, दूसरे दूसरे दिन घटा रहा। नहीं, घटे ना। सांवर लागत है क्या? हल्का हल्का का देखाते हैं। अरे, देखात कौन पाउडर रखे ही? कहाँ देखा? देखा तो। अब कत्तो ना देखाता। अच्छा, वो कहा था ही ना, जात रहे, जाना तो कि नाहीं? का? आज 14 अप्रैल है। 14 अप्रैल है? हाँ, आज बाबा भीमराव अंबेडकर की जयंती है, जन्मदिन। तो हमहू चलब। आज, मतलब, बतौते ही मान हमहू चलब। कहाँ? तू वहाँ का करे जाबू? हमहू चलब मनावे। हाँ, तू जाबू, हम बने, वहाँ सब शिक्षित आदमी है ही। नहीं, हम अनपढ़ है ना बोलत है। तू अनपढ़ थबे कि हुआ मेहरारू जाए का जरूरत बा? काहे, हम नहीं चल सकित का? नाही, तोहे वहाँ ना जाए के बने। रच के कहूँ जाए लगा तो आगू बिलाइ नहीं रास्ता काट देबू फन्ने से। बिलाइ हमें कत्तो लिया चलत है? कत्तो ना लिया, ये जाती है बाबा साहब अम्बेडकर जयंती है, हम फर्स्ट क्लास केक को कटे वहीं जाती, फर्स्ट क्लास तब तैयार हो यार होई सब रोज नहाए हैं। हम नहाए वहाँ से तैयार होई बा। चला, गेहूं काट के आए हो, मुंह गोड़ हाथ धोए के लप्पे से आऊ, मुंह बनाई के देखे लागू, कहूँ जे उड़हरा तो ना जात है, कहूँ जात तो ना है, केहू के लिए के। ऐसे तो लागत लगा ले है, क्रीम पाउडर काजल लगाई चल दे, हमार माथा कुल लगाई लगाई खराब कर डालत है। अच्छा, घटी जात भा कह दे, तब तोहार रोज घटे रहत है। तू कहा थे, उ कजरवा नाई का रे? कजरवा चुक गए। काऊ लगाई जब हम काजल नाई बता? क्रीम पाउडर लगाया, कजरवा का कर लगाई? कजरवा अखिए देखत नाई हऊ, काजल लगाए के जाबे वहाँ। अरे तब हम काऊ लगाई कजरवा नाई बता? अब कम लगाया है का? काजल शुभ होत है कहूँ जाए इस पहले। काजल शुभ होत है, जाओ बा पटउबा सौतीन लियाई के उबा। वो हम लड़की पटावे जात है कि बाबा साहब केक काटे जाती रे, केक काटे जात है। तबे तैयार है भाई, है ना? का तैयार है भाई? तैयार है भाई। लगाई ले, हाँ, लगाई ले, लिपस्टिकियो लगाई ले। तो अब आ जाई पीछे वाला। ए भाई, हम कुछ लगाउबे नहीं करे, भला रखी देत है। तोहार रख के सोचे चला जाई, तैयार होई कि नहीं, रची नहीं। आज साल भर के त्योहार, बाबा जी के जन्मदिन कैसे सोचे अच्छे से मनाई ले, उहो मनावे ना देत हो। आई यहू लपटसनिया टांग भिड़ाई देहु, हमहू चलब। जाते हैं कायदे से रहा। सही कहा बा, देसी दारू और फूहर मेहरारू से दूर ही रहे चाहे। मुंह बनाए चलिए ही। भगवान सही कहे हैं। का भगवान सही कहे हैं? औरत के दिमाग ना गुठुनम होत है। मुंह बनाए हो। तब भगवान जब दिमाग देत रहे ना, भगवाने लागत चला गए हगाई। मतलब हमरे दिमाग ना है बे? का तोहरे दिमाग बा है? तोहरे बहुत दिमाग बा। अउ का ने? अब तू हमें दिमाग बताबू? नहीं, तू हमें दिमाग बताबू। जा गेहूं काट के आऊ, पहले हाथ गोड़ धोवा, खाना पीना खा, चली आऊ लपसनिया कि यहाँ जात हैं। हाँ, जात हैं। जाते रह का तबे आज बड़ा राते उठ गया रहना, नहा धोआ ले आया, जाबत देख के आऊगा कुल मिलिन के। अरे। और वही कुल सौतीन। सौतीन ना आए हिन बाप, वहाँ सब शिक्षित आदमी आए हैं। बाबा साहब ना पूरा देश जनते ही हो ना, पूरा देश आज मनाए बाबा साहब के जन्मदिन। तो हमहू काहे ना लिए चलत, हमहू चलब मनाए लेबे। तू चल के का करबू? तीन। वहाँ जाबू, वहाँ तू का करे जाबू? वहाँ नाचे जाबू? हाँ। कैसे नचबू? ऐसे, ऐसे। तू एका भी तो तेज ही हो। वहाँ दोबारा थोड़ी लाग बाटे कि वहाँ जाबू नाचे। नहीं, वहाँ बर्थडे मनाई जाता, केक कटे, डीजे ना बाजे। अरे, अम्बेडकर बाबा साहेब के जन्मदिन होए ना, वहाँ सभ्य लोग रही, सब शिक्षित लोग रही। तोहरी के नाईं अनपढ़ ना रही। अनपढ़ ना रही। एके तू है ना, आज भाग जा, जा, पहुँच जाबा, केक काट काट ऐसे ऐसे काट लेबा, इतना बड़ा लाइट चढ़ाई नाचत जाबा तब ना। हाँ, तू तो लड़कियां हैं, सब तो नचबे करही, तोहे जात वहाँ ना फर्ज बा। नहीं। जा, अब काम करा, हमका उठा करा, हमका अच्छा, चला, हम मासी से बताई दे। हाँ, हमेशा मुँह देखत रहबा। मुँह न देखी? नहीं। कम से कम हाथ तो देखे दे तू, आज के दिन पे। रोज तू देखत है, राहे रात देखत। अरे तू जा तू भाई, तो ऐसी मुँहे लागे बेकार बाटे। रोज के दिन की चाहिन करा तू, आज तो शांत रहा। का शांत रहे, तोहन देख के आज पूरा देश खुशहाली मनावत है, तू हमरे ऊपर गुस्सा उतारत हो। हम उतारत है, तू तो ऐसे कुछ भर करे ना। अरे भाई, तोहर गोड़ धरते, तू जा, तू जा। जा। हमरा कुछ छुआ मत किया कर। हाँ, ना छुआ, तू जा। हम जात है। हाँ, जा। हाँ, अब कुछ लगाए जिन माल निकाल के। ना लगाओ, जा तू भाई तू। हम जात है। अरे जाबू। जात है। कहूँ जाए लगा कि चाहिन करे, चली यहीं लपसिन। आज बाबा साहेब जन्मदिन है, पूछा अच्छे से गा होइत, मनाए उनाए होइत, आए के यहाँ के चाहिन कैली सवेरो। अब इनका का बताए, इतना अच्छा नहाए धोए के तैयार हो गए, चलते ही बाबा साहब के को कटे वहीं जाए। लेकिन का करबू कि चाहिन कैले ही तब हम जाबे नहीं करब। अब चलते ही बाबा साहब के घर ही मनाए लेब यहीं, जौन मनावे के होए।